का हो बूढ़ा, आजकल तो हमसे बहुत ऐंठल ऐंठल रहाइलू। दकानी केस हमसे नाई बढ़िया से मुस्किया मुस्किया बात वाती करतू। बलाइल तुहे, आवा ए हमार रानी, इधर तू ऐंठ के जालू उधर। जैसे लगल तोहार जियरा एकदम से उड़ल उड़ल रहाला। जा ए हमरे बुढ़ऊ, तुहू जवन बाटा यह बुढ़ापवा में का का बोलत बाटा। तोहसे त हरदम हम बोलली, बतियावली, मुस्कियैली है। अब त तनकी केहू दूसर होस त बोले, बतियावे, मुस्कियाए के त चाही। कोहो बूढ़ा, बियाह गवन के हम लियायल बाटी, काहे दूसरे से जाबू हँसे बोले बतियावे? ए हमरे बुढ़ऊ, तू तो झूठा नाराज होई जाहेला। नाराज मत हुआ, तुहे एक ठी हम बात बतवैया, देखा कहिए से रहली है। कवन बात हो बूढ़ा, कवन बात तू हमसे बतवैया बाटू? तू पहिले ई बतावा बुढ़ऊ, हमार किरिया खा, तू रिसियाबा नाई न, गुस्सा नाई न करबा, खा हमार कसम। का रे बुढ़ंची, कवन बात बती अपन किरिया खिवावती बाटी? आज तक त नाई हमसे अपन किरिया खिवावली है, आज त हमसे अपन किरिया खिवावती है। देखा बुढ़ऊ, देखा, देखा, ये तोहसे अबहीं नाई बतौली, लेकिन देखा, देखा कितना गुस्सा से बोले लगला है। जा, हम नाई तुहे बताइबे। हे बुढ़िया, बता रे, मोर बिपिया उपिया एकदम से बैठल जाती है। का करो, तोसे इतना मैं प्यार करेन कि तोरे प्यार में एकदम से पगलायल हूँ, तोरे बगैर मैं नाई जी पैबो ए बुढ़िया। बता, बता, कवन बाती बाटे? ए बुढ़ऊ, देखा बतावे त जाता बाटी, नाराज वाराज मती होया, लेकिन ते तुहे हमसे प्यार भल बा, हमें केहू औरो से प्यार होई गल है, जगह जमीन खातिन। का रे बुढ़िया, त बता, जगह जमीन खाती अपने मरद के भुलाए जाबी रे? सात फेरा तोरे संग लेल रहनी है, बता, ते ऐसन काम करबी रे, ई कुल कांड करबी? ए बुढ़ऊ, ई कुल का हम तुहे बताई, पुराने जमाने के लइके बात उभरि जाला, बैठ जाला। सात फेरा ओरा माने कुछ नाई होत है आज के जुग में, पैसा धन दौलत होले कुली। बतावा बुढ़ऊ, आखिर हमार देहिया मटिए के बाय, मटिए में मिली। आ तनी यही अपने देहिया से हम रुपया कमाई लेब, त कुछ थोड़ी न बिगड़ जाई। तनी बुढ़ऊ समझा फीलिंग के, बतावा, हम अपने लइकन बच्चन के बनाए देब, उ निक बाटे कि खाली तोहरे संगवा हम रही, उ ठीक बाय? मने ए बुढ़ऊ, तुहे त हमेशा खातिन छोड़ के जाब नाई, कुछ दिन खातिन वह लवंडवा से कोर्ट मैरिज करब, जब तक ओकर जगहिया जमीनिया हड़पि नाई लेब। आ जनते है अब बुढ़ऊ, वह लवंडवा के जमीनिया केतना मौके पे पर है। आ जनते है अब बुढ़ऊ, बाजार हटिया में अपन घर दुआर होइ जाई, अपन लड़के बच्चे ऐश से रहिए, आ तूहू चलबा बाजार हटिया में रहबा, आ अपने लइकन बच्चन परानी के साथे रहब कि उनके साथे लौड़ू पूत दहिजरे के साथे रहबे? आ ओकर दादा मरी गयल बाटे, वह लवंडवा के नाई वरासत होई गइली बा। आ तुरंते अपने नाई लिखवाई लेबे कि लिखवाई के लात मारी देब, लात मारी देब हो बुढ़ऊ। का रे ए बुढ़िया, बता, ती ऐसन कमवा करबी, गौवा गड़वा के मनैया का कहिए? तू ना है ओकरे खातिर बुढ़ऊ, तब त कहत बाटी, तनी तू हमार सपोर्ट करा, जे हमें कुछ कही तू सीधे गरियाया पूरा गौवा में घूमी घूमी। हाँ बूढ़ा, ई तो सही बात है। आपन दिमाग तो बहुत तगड़ा लगौलू, सुपर से भी ऊपर। चला ठीक है बूढ़ा, अच्छा तू जा निकरा, जा कोर्ट वोर्ट मैरिज कराई के आवा, आ हम यहाँ घरे कला छला लगाई के बैठत बाटी। मियाँ बीबी राजी त केहो का करी काजी। ठीक, अच्छा जा, जा, लेकिन भुलाया मत हमें। खेत बारी अपने नाम पे लिखाई के कोर्ट मैरिज कराई के फिर हमरे कहने आए जाया। जा ए हमरे बुढ़ऊ, तुहे हम भुलाए पाइब हो? बाबू भैया लोगन, हमार त बुढ़िया गईली दूसरे मर्दे केहन जगो जमीन के चक्कर में, हड़पे के चक्कर में। चली हमहू कला छला लगाई के रोई। अरे हमरे बूढ़ा हो, तू कहाँ हेराई गइलू हो? हमार बूढ़ा नाई दिखाई देती बाटू। हम तुहे दुई दिन से खोजत खोजत ये बन्ने तबाह होई गेल बाटी ए हमार बूढ़ा। गौवा गड़वा में पता कइली ए हमारे बूढ़ा, ना त रिश्तेदारिया में फोनवा लगवली ए बूढ़ा, लेकिन तोहर कतो नाई पतवा चलती बा ए हमार बूढ़ा। कुहू हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची के का होई गेल? बुढ़िया चली बसली का? मरी मरी गई का? बुढ़वा अइसन रोवत बा कारण कह के। नाही हमार ललका बहिनी, बुढ़वा पी के आयल होई, बुढ़िया पी के दोनों अपने में झगड़ा लड़ाई कइली होई, रिसिया के तो चली गई होई बुढ़िया उढ़िया, तबे रोवत होई बुढ़वा। आ चुप रहा त ललकी दखिनैया, हम अच्छा पूछे द कुल्हिन दिही का भयल, काहे बुढ़वा रोवत बा एतना भोकरी भोकरी। का भयल ए? अरे हमार बच्चा मोटका ना, हम तो सोचित हमार बुढ़िया कत्तो होई नात रिश्तेदारी में गइल। हम चारी ओर पतवा लगाए नवनी हमार मोटकनवा, हमार बुढ़िया कहीं नाई पतवा चलत बाय हो मैया। ए मोटकी दखिनहिया ललकी, तोन्हने के पता हो त तोन्हे बतावा कहाँ बुढ़िया गइल बा। तोन्हने जानत होबा, जरूर बतवले होई बुढ़िया तोन्हने के, बतावा कहाँ गइली। जवने के डेरिया रहली हमार बड़की जीजी, उहे बुढ़िया कइले हमने का नाक कान कटाई के धई देहला बेइज्जती कराई के। एतना बुढ़िया के लाज शरम नाई, एतना बेशरम होई गइली, अपन इज्जतिया पनिया घोर के पी गइली बुढ़िया। अब का बिलुकत है या बुढ़ऊ बैठ के, अब नाई बिलुकै ढिलुकै के बाय। तोहरे हम जनत बाटी राय मसल्ले से बुढ़िया करे होई, नहीं तोहरे अच्छा त कैसे बुढ़िया तुहे छोड़ के चली जाए दूसरे मरद के। त का करबू हमार बड़की जीजी, तब तो बुढ़ऊ से कुछ कहे त सबका जवन बहिन बिटिया पूरा गाँव घर भर में घूमि घूमि गरियावे। हाँ, नहीं त, नाई तब कुछ समझ में आवत रहल है, तब तो ई लगत रहल कि हमने झूठ बोलत बाटी। देखा न देहले बुढ़िया अपन ठेहुना। बतावा ले, अबहिन 18 साल के लवंडा से हो हमार 80 साल के बुढ़िया कोर्ट मैरिज करे गइल बा। एतनी ओकरे लाज लिहाज ना वही जगह जमीन खातिर। का रे दखिनहिया मोटकनवा, ई का बोलत है कुलिन? अब ई का बोलत है? लगत है अब हमार परान निकर जाई, अब हम नाई जी पाइब। अरे राम हो राम, हम का सुनत बाटी अपने कनवा से? अरे हमार बुढ़िया, अरे हमार बुढ़िया हमें छोड़ के कहीं नाई जा सकती। हमार बुढ़िया हमसे बहुत प्रेम प्यार करैले। वही त नतीजा देखाए के त बुढ़िया गइल तोहसे प्रेम व्यवहार करत करत दूसरे के साथे। अपने मेहरारू के अपने बस में ना कर पौले ये बुढ़ऊ, त का थुआ भर के बतियावे भर के बाटा। का करबू हो हमार बड़की जीजी, एसहन के त चप्पल के दीदा रहले, जवन तू ना कह पइबू हो तवन अगलवा भगलवा पहिले में बोल दिए, फट्टे बोली है तोहरे मुँहा पे। तो करेजवा रजवा में नाई समायु बतिया। का बताई अब हम अपने बुढ़िया के, जगह जमीनी के चक्कर में हमसे कवन कवन नाटक करवावत है बुढ़िया। आखिर त अन्हे तीनों पतोहिया त जगहिया जमीनिया लइके बेलसिया रहिए। आ देखत हौ दीदी बहिनी लोगन, आ अन्हे कैसे ऐंठी ऐंठी चमकाए चमकाए हम्मे बोलती है। का करी, देखावत करही के परी, ई नाई पता चले के चाही हमरे पतोहियन कि हमही भगवले बाटी बुढ़िया के। हाँ, नहीं त कि हमसे बुढ़िया पूछी पछोर के गईली बाय। अरे हमरी मैया हो मैया, अरे ई कलजुगवा में का होई हो मैया, हमरे घर के बुढ़िया करवले कोर्ट मैरजवा हो मैया। 18 साल लवंडवा के सथवा हो मैया, जा रे हमरे बुढ़ंची, सात कुला का नकिया कटावली रे बुढ़िया, जगो जमीनिया के चक्करवा में। जाए हमरे बुढ़िया, तोरे बेटवा मरदे के कमाई में नाई जुड़ल रहल होत, नाई सहल होत ये बुढ़िया, काहे त ऐसन कंडवा कई के हमरे दीदी बहिनी से हंसवइबी रे बुढ़िया। हाँ रे मोरे तीनों पतोहियन का मुँह नाही निहरल रे बुढ़िया, हमार तीनों पतोहिया कैसे आपन मुँह देखइहैं हो मैया। हे बुढ़वा, हे बुढ़वा ठेलवा, एगो मती कहो, एगो मती रोगा, काहे हमने मुँह नाई देखाइबे? तोर बुढ़िया कुली कांड कई के मुँह देखा सकल, हमने नाई मुँह देखाइबे? काहे नाई देखाइबे? कह दे बुढ़िया मरी गई, ओकर तेरही बरही कह दे छुट्टी मिल गई। अरे ए बुढ़वा, देखो अपने बुढ़िया के, जवने खातिर बौरायल रहले, रोवत धोवत रहले, देखो 18 साल लवंडा के साथे कोर्ट मैरिज कई के आई गई। ए बुढ़वा, ई कहिया से गौवा में गुनगुनाहट चलती रहली है, तोसे केहू कुछ कहत गरियावत रहले है। अरे हमरे बच्चा लोगन, नाराज काहे होत हया? तोहर लोगन खातिर हम अमानत बनावे गए रहनी धन दौलती। हे बुढ़ंची, हमें की इज्जत बेच के धन दौलत ना चाही। ते आपन धन दौलत तही के मुबारक हो, धैले रहे आपन धन दौलत। जब जाए चहोड़ा त आपन धन दौलत ले ले जाए, तोरे टिकठिया पे लाद उठी। ए मोटकनवा, देखो हमार बुढ़िया चाहे जैसन होए, आखिर त लौट आइल घरे ने, त काहे हमरे बुढ़िया के कुछ बोलत बाटा तन्हने? नाही दखिनैया, बोला मत कुलिन कुछ, जा घर में से आरती थरिया सजाई के लेवा, एतन नीक काम कई के आइली बाटिन, जग में नाम रोशन कई के लेवा, एनकर आरती वारती उतारी, आ लेवा कोई खैले पहरुआ परछियन है। देखती हऊ हमार बड़की जीजी, देखती हऊ लवंडवा के, देखा अबेन केतना नाजुक कम उमर का बा, हऊ देखा बुढ़िया का, जा रे बुढ़िया के लड़िकावा के कम से कम छोड़ दिए होती। चला रे ललकी दखिनहिया, कवन तमाशा देखत बाटा? ई तमाशा अखबार में छपवावे मांगत बा, मीडिया वाले के बलवाई के तमाशा देखवावे मांगत बा, इन्हन के नौटंकी रामलीला। हाँ बूढ़ा, आज से तू हमनन खातिर मर गइल बाटू, तोहर पाप लइके के ढोई अपने सर पे? हाँ, ले नहीं ते। हे बूढ़ा, यहाँ लोगन के नाई लगे त अपने नउआ के जौन हिस्सा बखरवा रही, जौन बजरिया मन का जगहिया जमीनिया बाए लवंडवा के हमरे नाई लिख दिया बूढ़ा, हम तोहार सेवा सत्कार करब, हम तुहे मानब जानब। अरे मोरी मैया रे मैया रे, हमार बड़की जीजी देखती हू ललकी के, देखा जगो जमीन खातिर कितने जल्दी पासी पलट ले। ठीक है बूढ़ा, अच्छा चला जाए दा, जौन गलती कैलू तवन कैलू है। अब से देखा हमार बूढ़ा ठीक ठाक से रहा, आ चल आया वा, अपन जगो जमीन मन से हमने तीनों पतोहियन के बराबर बराबर का बखरा बांटी दिया। तोन्हन खातिर त हम मरत मिटत बाटी, त तोन्हन के नाई देब त के खातिर हम इतना मरत मिटत बाटी? तोन्हन समझा तनी यार फीलिंग के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।